भैया, आज हमरे हियाँ बाटे खिचड़ी के प्रोग्राम मंदिर पे, जेमा हमरे सब यहीं लाग हई। नंद कुमार हाँ खिचड़ी लागे व्यवस्था के मंदिर पे खिचड़ी खाए ले। बाकी जे हियाँ काम वाम करत हन, रहत हन, सगियानो रहे, जेहिन रहे, मतलब खाए सकत है ग्राम सभा में। और नंद के एमा बहुत बड़ा योगदान रहत, बाबा जाता उनका देखबे किहा, उनका बहुत बड़ा योगदान रहत है। तो बड़ा अच्छा लागत हवे, पुरानी रीति रिवाज परंपरा बा हमरे यहाँ सबके यहाँ चलती बा। सामान इहे रखा बा बनावे वाला, या इहे खिचड़ी होत बा तैयार। एक डेग लगभग लगभग बन नगिचान बा। देखा जूम करते ही। तो अब नंद काव करे चलता है ई? अच्छा, घी डाले चलता। खिचड़ी पूरा बन के तैयार होइ गए बा। अब नंद एका घी डालता है। घी थोड़ा जाम होइ गए बा ठंडी में, तो कलछुल उल्टा कइ के डालता है निकाल के। अब भैया, घी डाले से एके स्वाद तो बढ़ गए। जौन एके भाफ उड़त बा, ई हमरे वारी एक दुई बार आए, बड़ा तगड़ा महका। वैसे मंदिर पे चाहे जौन चीज बनत हमरे हियाँ, वो बहुत तगड़ा बनत। ना जे जे खाए होइए भैया, पता होए। अब एके सुगंध बहुत दूर तक जात बा, हम खड़ा ही, हमहू क महकत बा। तो अब घी डाल के एका बढ़िया से यही में मिलाइ देइहैं, फिर और स्वादिष्ट होइए। अरे होइ गए यार। तो जैसन कि दिखात है भैया, खिचड़ी बनत कि संतरा धरा बा, संतरो डावा होए शायद एमा। संतरा धरा है, संतरो डावा बा एमा, संतरा के रस। तो घिउ डाल के एमा चलावत हा नंद, ताकि एमा खुशबू बढ़िया आवे, स्वाद बढ़िया आए। अब हमरे हियाँ अन्नपूर्णा नगर ग्राम सभा में जैसे गेट से हलें तो वैसे देखा मंदिर पड़त है, और एकर सुंदरता बहुत भव्य है। और खिचड़ी के दिन लड़कन के ताईं और जे हियाँ रहत हैं आपन सगियान के ताईं खिचड़ी के एक डेग के व्यवस्था कइ दीन जात, ताकि लड़के जौन है खिचड़ी के त्योहार के दिन खिचड़ी खाए ली। तो नंद के एमा बहुत बड़ी भूमिका रहत। ओकरी बाद बाबू के बहुत बड़ी भूमिका रहत। देखा, खेल दिया है, पीछे खिलाड़ी मौजूद, जब तक गेंद को कलेक्ट करेंगे। एक मौका था, एक और। भैया, खिचड़ी खाए वाले लगभग लगभग खिचड़ी खाए खाए मैच खेलता हाँ और खाता हाँ, बहुत मेहनत लाग। हमहू लाइव देखावत रहे, एकरी बाद अब चलत हई हमहू खिचड़ी खाए। खिचड़ी यहाँ ले ही एमा। ई ब्लॉगिंग होत बाटे जुगन के मोबाइल से। ले, ले लेन भाई। भाई, मंदिर पे जौन खिचड़ी बनी और इस बार इसे कट कर दिया है, पीछे खिलाड़ी मौजूद, सही गजब का स्वाद है। के बाहर 4 रन। बहुत ही खूबसूरत, शानदार कलाइयों का इस्तेमाल, सीमा रेखा के बाहर। बड़ा सुंदर नज़ारा है। मैच करावे वाले खात हाँ, मैच खेलावे वाले खात हाँ। खाए वाले बतावत हाँ, बड़ा स्वादिष्ट बना बाटे। जे नगीचे कहाँ उनहु, जे दूर कहाँ उनहु। वो बड़ा भव्य नज़ारा है, बड़ा सुंदर नज़ारा है। खिचड़ी खाए के आनंद आई है भाई।